ना बहिनी, सब कुछ तो देहे है, आखत धरे है, पोछा तो है धरे है, और का लेबू हो बच्ची? अरे जा भौजी, ई आखत आखत तो चलबे करत है। अरे कुछ और देबू नगद नारायण कि ऐसे? अब बच्ची हमरे लगे जवन रहा तवन धरन, अब वका कुल तो तहार भइये दइहें भाई, भइये से मांगा और का बताई। गोंठा गोंठा बहिनी, अपने भइया से ले लिहू बाद मा। नाही अम्मा, तू बहुत जवन बा भइया के बारी दोहर मारत हू। बिना लेहे हमरे सब गोठब ना आज, कलसा म हाथ ना लगाऊ। हाँ लाल बहिनी, बिना लेहे कलसा म हाथ लगायू ना, जो गोंठ देबू ना, तो बाद बाद में केहू दियत ना है। सब ऐसे कहि दियत हिन, अब बियाहे के बाद दके दियत है बहिनी, सब भूल भुलाई जात हिन, कहत हिन बजटइ ना है ना, खर्चा में होई गए। उहे तो भौजी, यही ताईं तो हम बैठी है, हम निहुरत नाय है। आइए यहाँ ललमती ललमती लेके बैठ गए हैं कलसा। आए तो का करी, तोहरी किनारे इतना नाय है कि धोती में गोबर लाग जाए। तू तो जौन बा चार फरक के लंबे बैठी है, तोरे धोती में लाग जाए गोबर। गोठबू तो नाव करे छू मंतरा छुई देबू और नेग ले लेबू। अरे तो नेगे में बराबरी के हिस्सा हुआ था ना, आधा तोहार आधा हमार, बराबरी तो होबे करत है, मुला तुहिन सबसे ज्यादा घींचत हू नेगवा। अरे तो हमार ससुरार बड़ मनई बाटे, अब तुमका बाय थोरो दे दइहें, कैसो दे दइहें, धोती कपड़ा काम चल जात है। मुला हमार हर चीज स्टैंडर्ड चाही ना। हम चार ठो देवरानी जेठानी के बीचे में हई, हियाँ जाइत है, हियाँ बड़ा नाम बा, सब काव कहिहें, हो देखा फलाने एतने पाइन हो, ई है धोतिया दिही तहार भौजी। सब ऐसे मुँह में कहिहें त हमार केतनी बेइज्जती होए। तुमका बा चाही जैसे लेके चली जा, तुमका कौनो बात ही ना है ना। देखतिया छोटकी भौजी, यह मेर के व्यवहार होत बा, यही नाते हमार आवे के नाय मन कहत नइहरे मा। लेकिन ये नहीं अम्मा के मुँह देखी त नहीं बूढ़ महतारी के जब चली आई त और आवे के नाय मन कहत। अच्छा बहिनी गोंठा, हैं तोहरे सब तो जौन है कलसो गोंठत के तोहरे सबके बतूनी निकरे लाग। है तो अम्मा एक मारा हम कहत हई गोंठा गोंठा, दोनों जनी के बराबर मिले भाई, हमरी तरफ से दोनों जनी बराबर यह, चाहे केहू बड़ मनई हुआ चाहे केहू छोट मनई हुआ। हैं ये बच्ची तो और ही हैं, इनके ऐसे बोलिए कुफार निकरत है। अरे का भवा, का लेबू तोहरे सब? गोठा गोठा भाई, देर ना करा, पंडित बैठा है, अबे कथो हुए हुआ है। कुछु नाय भवा भैया, बस तू जवन है अपन इंतजाम कइ लिया। अब की स्टैंडर्ड साड़ी लेबे, अब की मांग बहुत बड़ी है बेटवा के बियाहे में, का जान लेहा, आखिरी भतीजे के बियाह हाटे अब की। अब की जवन है बढ़िया से खर्च बर्च करा। हाँ हाँ बहिनी, तो सब कलसवा हाली हाली गोठा, जौन कहबू तवन मिली। तवन न मिले भैया, ऐसे हर बार टरकाए दिया था। कलसा म तब्बे हाथ लगउबे जब हामी भरबा। अच्छा ठीक है, जा, हाँ बोल देहन, बतावा का लेबू? ठीक है भैया, फिर सुना मांग। जब यह बात यह है तो हम आपन मांग बतावत ही, हमार बहुत भारी मांग यह है। तही बहिनी चली जाबे हम हियाँ से, नाहीं त हमरे मुँहे कुछ निकल जाए तो होइ जाए बहुत खराब। हैं, इनके सब यही लौरा बझौरा लगाए रही हैं। अब जो पंडित चिल्लाए ना, वका आनो दुआरे जाए के बाय मंत्री के पूजा करावइ है, हमरे एक्के घर ना आए ना। मुला इनके सबके देख लिया कदार्थ ना, इहे कहे बूढ़ा खराब यहाँ थी, यही के मारा आज ससुइया सबके घरे खराब कही जात ही। हम हियाँ से चली जात ही बहिनी। अंगने में ठाढ़ भैया बोले मुस्काई जी, अंगने में ठाढ़ भैया बोले मुस्काई जी। काऊ लेबू मोरी बहिनी कलश के गोठाई जी, काऊ लेबू मोरी बहिनी कलश के गोठाई जी। बिंदी लेबे सेकड़ लेबे हार सेट लगाई जी, 500 रुपैया लेबे कलश के गोठाई जी। अंगने में ठाढ़ भैया बोले मुस्काई जी। काऊ लेबू मोरी बहिनी कलश के गोठाई जी। साड़ी लेबे साया लेबे लहंगा सेट लगाई जी, साड़ी लेबे साया लेबे लहंगा सेट लगाई जी। 500 रुपैया लेबे कलश के गोठाई जी। अंगना में ठाढ़ भैया बोले मुस्काई जी, अंगना में ठाढ़ भैया बोले मुस्काई जी। काऊ लेबू मोरी बहिनी कलश के गोठाई जी। करधन लेबे पायल लेबे बिछुआ सेट लगाई जी, करधन लेबे पायल लेबे बिछुआ सेट लगाई जी। 500 रुपैया लेबे कलश की गोठाई जी। अंगना में ठाढ़ भैया बोले मुस्काई जी, काऊ लेबू मोरी बहिनी कलश के गोठाई जी। टंकी लेबै बाल्टी लेबै थाली सेट लगाई जी, टंकी लेबै बाल्टी लेबै थाली सेट लगाई जी। 500 रुपैया लेबै कलश की गोठाई जी, 500 रुपैया लेबै कलश की गोठाई जी। अंगना में ठाढ़ भैया बोले मुस्काई जी, काऊ लेबू मोरी बहिनी कलश के गोठाई जी। हम बहुत खुश भएन, बहुत। हमार बहिनिया इतनी गायिका है, हमें पता ही नाहीं रही आय। ठीक है भाई, तहार सके मांग अवश्य पूरी होए, लेकिन अब कलसा गोंठ दिया जा। ठीक है भैया, ठीक है। हाँ तो दोस्तों, आज के लिए इतना ही। अगर आप सभी को इसका अगला भाग देखना है तो कमेंट करके जरूर बताइएगा और ऐसे ही अच्छी अच्छी वीडियो देखने के लिए देखते रहिए रचना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। अपना और अपनों का ख्याल रखें।